ही बाराती ब्याय। अरे मम्मी, अरे मम्मी, बहुत जोर बुखार चढ़ा बा। हैया कटऊ, सबेरे से घूमत अहा, न खाए के फिकिर, न पिए के फिकिर, आ तोके अबहीं हु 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 के आया, बुखार धरे बा। जब से बड़की जिज्जी के बिटिया के बियाह ठना है, तब से एके घरे पता नाहीं रहती रही। भत्तवानी में पूरी राती कूदत रहे, बियाहे के दिने पूरी राती कूदत रहे। हैया काटू, बाराती देखिहैं, रात भर बाराती देखत रहे, रात भर। अउर नाचा हैया काटू, अउर नाचा, डांस करबा डीजे बजाई के, डीजे बजवाई दी, डांस करबी। हैया काटू, तब तक कहत रहन भैया घूमे ना जा, ज्यादा बाराती ना देखा, बैठ के लिखा पढ़ा। नाही त हमार एक नाई मानत रहे। दिन भर, रात भर इनके पता नाई रहत रही। जब से बियाह गवन चालू होइगा, तब से एका एकदम पढ़े लिखे के नाई मन कहत। जहाँ डीजे बाजा, तहाँ कूदत चला जाए मेघवन की नाई। ये हैया काटू, अब महीना भर शादी बियाह चले, त महीना भर चले नाचे कूदे, डीजे पे डांस करे, आ चली हम इनका सुई दवाई कराई। अरे मम्मी, नाचे से नाई भवा बा, हम डांस वांस नाई किहे रहेन डीजे पे। तब कैसे होइगा हैया काटू, हैं? अरे खाए पिए के तोर कुछ मन कहत है कि नाई? सबेरे से कुछ खाए नाई है। गा रहन बड़की अम्मा किहाँ, रसगुल्ला देहे रहिन, उहे खाए रहन है। काव कहे, काव कहे? मोटकी रसगुल्ला देहे रही तही का? हाँ मम्मी, गा रहन सबेरवा, त दाना देहे रहिन, चाह देहे रहिन और रसगुल्ला देहे रहिन, खाए रहन उहे। अब खानवा? खाना खाए रहे? त भुखिया ही नाई लागत, त का खाना खाई? आही रे मोरी मैया, हमई लागत बा ई मोटकी भतार काटी कुछ खवाए पियाए दीस हमरे बेटउआ का। तब्बे हमार बेटउआ रसगुल्ला खाते बीमार होइगा। ये मोटका, हमसे नाई जीती पाई त हमरे बेटउआ के ऊपर हमला कई दिहिन, हमरे बेटउआ का भूत बयारी दई दिहिन। मोटकी, ए मोटकी भैंसिया, हथिया रे, निकर बहिरे। हमरे बेटवा के भूत परियत दई के घुसर गए है घर में, हाँ, मुँह लुकवाई लिहियो। और कुछ त नाई देहे रही खाए का? नाई मम्मी, परसों जलेबिया देहे रही खाए का। ओही रे मोरी मैया, दहिजरा पुतऊ, तुहका मिनहा किहे रहन ना कि मोटकी कुछ दे त खाया ना, लेकिन तोहार लबर लबर जीभ माने वाली बा, हाथ भर के तोहार जीभ जवन बाई ना, कटाई दियब हम। हाँ? जेतना एका हैया काटे क हम मिनहा करी थी, ओतना ही जाए जाए वही मोटकी घर में घुसरा रहत है। खवाई दीस भूत बयार, अब चली भोगी हम, दहिजरा पुतऊ, तोहरी जाति हमरे जीव का नरक बाय और कुछ ना। कहाँ गया रे मोटकी भतार काटी, निकरती काहे ना? निकर बहिरे। का वा रे दखिनाही, का वा चिल्लात है? का वा तू लई लेहे है? का नाई लई लिहू? का करे हमरे बेटवा के ऊपर भूतवा कई दिहू मोटका? आही रे मोरी मैया, कब हम तोरे बेटवा का भूत दई देहे रे? पतरकी सिटिकाही, घुघुट्टाही, झूठे हमरे ऊपर कलंक लगावत है। आय? एहे हैया है, तबे त हमार बेटवा बीमार होई गवा बाटे, मोटका भैंसियो। का जानी नजर लगाई दे है कि टोना मार दे है, काल रातिन से हमार बेटवा खाना नाई खाए बाय। डैनियो कब्बे से तू बोले जाती है, जवन नाई तौने कहती है, हम कुछ बोलत ही नाई है, एकर मतलब कुछ भी तू कहबू, हैं? का बा चिचियात यहाँ कब्बे से? अबहीं हमहीं चिचियात हई मोटका, हैं? चिचियात हई हम। काल राती से हमार बेटवा कुछ खाए पिए नाई ना, ओतना जोर से ओकरे बुखार धरे बाटे, पूरा देह एकदम जैसे अदहन। त का रे डाइनिया, हमहीं तोरे बेटवा के मिनहा कई दिहन है कि खाना पीना छोड़ देहे, ना खाए? हैं? बताओ त। अरे मोटका, तू ही कुछ केहे हुअबू, तबे हमार बेटवा नाई खात पियत बाय। का रे घुघुट्टाई, तोरे किंचव लाज शरम नाई लागत बे? हैं? हम त कहियो तोरे बेटवा कुछ खवउबो पियउबो नाई करित कि वही में दई दे हई भूत परियत। हम कुछ खवउबो त नाई किहन अपने हाथे रे डाइनिया कि वही बहाने से तै हमका कहू कि हमरे बेटवा खवाई दीन, हमार बेटवा खाता नाई ना, त पेट झरे लाग, पांजर पिराए लाग, ई हुए लाग, ऊ हुए लाग, बज्जर गिरे लाग तोरे बेटवा पे। हमरे बेटवा पे काहे बज्जर गिरे मोटका? तोहरे मेहरी भतार पे न गिरी जाए, उछिन्न होई जा। खाली खवइन से नाई मनई टोना टोकटा करते, नजरिया से बाण मार दिया थी, नजरिया से। ना राम करे केहू को नजरी लाग जाए, त नजरिया लगाई दे है हमरे बेटवा का। तोरे तो बेटवा बाटे ना, वही दू ठो बिटिया बिटिया हो आए है, वही के मारा तो हमरे बेटवा देख के जरा थे मोटकी, ते मार दे हमरे बेटवा का टोना। हाँ, कई दे हमरे बेटवा के ऊपर भूत परियत। का रे कुकुरिया, तोरे कहतो लाजी नाई लागत बे, हैं? अखिया लाई केउ टोना मारा था, नजरिया से केउ बाण मारा था। हमें लागत है तोरे नैहरवा से बौघड़ बरम पूजा थे, भूत परियत करा थे, तब्बे तै हमका कहा था। जात हई मोटका, हम जात हई ओझा के लगे। अगर ओझा कह दिहिन, आ तोहार नाव खोल दिहिन, कह दिहिन कि ये नहीं करे है भूत, तब इहे जान लिहो, ओझा के लगे से लौट के आउब, तब तोहार झोंटे पकड़ के उखाड़ब मोटकाऊ, घबराई जिन। ना यही दुआरी भर बा तुहका घिर्राए घिर्राए मारे, तब कही वही लागे। ये तो पहिले लई जाओ ओझा खिया, लई जाओ ओझाई करे के लइके आओ। अब अगर ना हमार नाव खुला, त एका जानि लेहे, ओझा खीस त लौट के अउबी, त तहिका यही दुआरे भर पे ऊ पटकाई पटकब, ऊ पटकाई पटकब ना, कि तुअर लीद पोटा सब निकरि जाए। झोटा वोटा तुअर उखाड़ लियब, एक्को बार तोरे मूड़े में रहै ना दियब, एका जानि लेहे। उठ रे भइया, कलुआ, चल, आ चल देखाई दी ओझा बाबा का। चल, अब्बे दूध का दूध, पानी का पानी होइन जाए। अब्बे देखाई दियब इनका मोटकऊ का, अब्बे देखाई दियब। का देखाई दियब, टिर्रा घुघुट्टा है, जा अपने बेटवा के पहिले देखाओ। हो देखा बहिनी, झूठे मूठे हमका कहती है भूत बरम दइ देहे हो हमरे बेटउआ का। जा पुछावा, देखित कवन ओझा कवन बाबा यहाँ बा, हमार नाव लिया थे। आ जब हम खवाए हुआ तबे तो हमार नौआ खुले। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। मुख में हो राम नाम, राम बीड़ा हाथ में, तू अकेला नहीं प्यारे, राम जी तेरे साथ में। मुख में हो राम नाम, राम बीड़ा हाथ में, तू अकेला नहीं प्यारे, राम जी तेरे साथ में। विधि का विधान जान, हानि लाभ सहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। का बताई भइया, आज दुइ दिन से एको गहकी नाहीं भेटान है। मिल जाते दुइ चार गहकी आज, त कुछ खर्चा पानी चलती। बाबा जी की जय हो। कल्याण हो बच्चा, कल्याण हो। बोलो, क्या समस्या है? अरे बाबा, का बताई, यह बेटउआ हमार कलिहा संझवा से कुछ खाता ही पियता नाहीं न। तंची देख के बतउते बाबा, केउ भूत परियत तो नाहीं कइ देहे बाय? पहिलवा छिन छिन भर पे मांगी मांगी खाता रहा, एकदम दिन भर जैसे बकरी मुँहा चलत रहा यकै, लेकिन अब दुइ दिन से कुछ खाता ही पियता नाहीं न। क्यों बेटा, खाना खाने का मन नहीं करता? नहीं। पेट झर रहा है, पेट में गैस बना है? नहीं, गैस वैस नहीं बना बा, गैस तो निकरा करत है झर्रा झर्रा। तो खाना काहे नहीं खा रहे हो? जाओ खाना खाओ। देखो तुम्हारी मम्मी कितना परेशान है। जब भूखिया ही नाहीं लागत त का खाई? अरे बाबा, दुइ दिन से ई खात पियत नाहीं ना, और जब कही खाए ले त कहत हमरे भूखिया ही नाहीं लागी बा। ए बाबा, लागत बा कउनो हमरे बेटवा के ऊपरा भूत परियत कइ देहे बा, तब हमार बेटवा खात पियत नाहीं ना। तिनची नीक के देखत्या, विचार करत्या, और बतौत्या हमका कवन भूतवा देहे बा हमरे बेटवा। बताइ देते तंची एक दाईं, अब्बे हम ओकै जाई तब्बे छान बवंडलिया कइ दीत, नैहर सासुर अब्बे एकमा मिलाइ दीत ओकै। लगता है कुछ माल पानी का जुगाड़ हो जाएगा आज। सही कस्टमरी आ गई है आज। अरे भाग्यवान, तो ऐसे कैसे हम किसी का नाम बता दें, हैं? कुछ दान दक्षिणा की व्यवस्था मने करो। अरे बाबा, तू जय रुपया मंगबा, हम तय रुपया दियब, लेकिन खुल के हमें नउआ बताई दिया, कवन भतार काटी हमरे बेटवा के ऊपर भूत करे बाय। हाँ तो बच्चा, पहले 500 रुपया का दक्षिणा चढ़ाओ यहाँ। जब दान दक्षिणा कुछ पाएंगे तब देवता बाबा प्रकट होंगे, तब तुम्हारे प्रश्न का उत्तर मिलेगा। अरे बाबा, आप 500 मांगिन, हम 1500 चढ़ावत हई। तू खुल के नाव खाली बताई दिया बस कि के हमरे बेटवा का भूत खवाए बाय। अरे वाह, आज तो पूरा दिन सफल होइ गवा, होइ गए दुइ तीन दिन का व्यवस्था। हे भगवान, ई बौराई गई बा का? 500 मांगिन, 1500 दियत बिया। तना मेहनत से हम एक एक रुपया कमाए के लइके आई थी हुआँ मजूरी कई के, आ ई कुछ सोचत बा ना विचारत बा, सोझे थमाई दिहिस 1500। लाओ बच्चा दो, अब तो इतने में बाबा जरूर प्रसन्न हो जाएंगे। चला नानी घरे, अब्बे भूत तोहार हम उतारब, हाँ, जवन रुपया हमार फूंकती है। हे बाबा, अब तो दान दक्षिणा चढ़ाइन दिहन, अब नउआ बताई दिया। हाँ, हाँ बच्चा, धीरज धरा, अब्बे हम इलाज कई दिया था। ओ बाबा जी की तीसरी आँख खुल जा। डाइन कमाइन चुड़ैल भूत भरम परिया कौन हो? बताओ मुन्ना, आराम हुआ? खाने का मन करा? नहीं बाबा, अबे हमरे भूखिए नहीं लाग। अरे बाप रे बाप, लागत बा मंतरवा असर नाय किहिस। रुका तंची बड़का मंतरवा मारी तब पता चले। अरे अगले कइले बगले कइले, कइले है बरियार से, आ छोड़ के यक्का चला जा जल्दी, कहत है अबहीं प्यार से। ओम जंतर मंतरम छू, फू, फू, फू। कैसन लग रहा है बाबू? हुआ कुछ? भुखिया लागे तो खाइ लेब बाबा। देखिए जजमान, थोड़ा बहुत असर किया है, खाने का नाम लिया है बच्चा, बोल रहा है कि भूख लगेगा तब खा लूंगा। अरे बाबा, ई तो रतिया से कहत बाटे, जब भूख लागे तब खाइ लेबै, लेकिन खाई तबै तो। लेकिन बाबा, खबवा खाई तब ना। अरे खा लेगा भाई, खा लेगा। जब कह रहा है कि भूख लगेगा खा लूंगा, तब खा लेगा। लेके जाओ इसको, और भूख लगेगी तो खाएगा घर पे खाना। जाओ। अरे ई कुल तो ठीक है बा बाबा, लेकिन हमका खुलि के बतावा कि के हमरे बेटवा के ऊपर भूतवा करे बाटे। जाई अब्बे वगैरह खोपड़ी चढ़ के हम बैठी, दिन भर न उतरी। अरे जा जजमानिन, काहे परेशान हयू? आखिर तोहार बेटउआ ठीक होइ जाई, एसे तुहे मतलब बा कि एका जाने से मतलब बा कि भूतवा परेतवा करे बा? नाही बाबा, हम जाना चाही थी कि कौन हमरे बेटवा के ऊपर भूत किहे बा। हमें ना बतावा बाबा, तू हमका बतावा चाहे जैसे, के किहे बा हमरे बेटवा के ऊपर भूत, हम इहे जाने चाही थी। अच्छा ठीक है बच्चा, जब इतना जिद की हो तो सुनो। सुना जजमानिन, अगले का हुए, बगले का हुए, टोला हुए, पड़ोसिन हुए, देवरानी हुए कि जेठानी हुए, और के रहे? क्लियर तू नाय कहत हा बाबा। अरे क्लियर कहा ना कि के किहे बा, जेठनिया हमार करे बा कि पड़ोसिन करे बा कि के करे बा? अरे बताए तो दिहन, अब यही में तू क्लियर कइ लिया के होइ सकत है। अच्छा ठीक बा बाबा, अब हम जान गयन, अब जात हई हम। ठीक है बच्चा, जय बाबा गुरु घंटुअले की। चल कलुआ चल, चल आज इनका भद्दरा हम उतारिन दी। हम जानत हई यह मोटकिन हमरे बेटवा के ऊपर भूत करे बा। जय हो बाबा गुरु घंटोले की। 1500 रुपया पाइ गयन भइया, चली कुछ खर्चा पानी हमार चले 3-4 दिन। बाबा ऐसे काहे कहत रहे कि हम क्लियर बताए दे हई, आ यहिन जवन समझे के होए तवन समझा। फिर एकरे बाद बाबा कहिन कि जेठानी हुए कि देवरानी हुए कि टोला हुए कि पड़ोसिनी हुए, त बहिनी जेठान त एनही मोटका हुए हमार। तब बा त बाबा कहिन ही, त बाबा कहे ना कि अंदाजा लगाई लिहू, क्लियर कइ लिहू के करे बा के नाय। अच्छा, त हम समझ ही गयन, एनही मोटका किहे है हमरे बेटवा के ऊपर भूत। अबे कलुआ आव त, आव आज इनका मोटका भद्दरा हम उतार। अरे कहाँ गए रे मोटकी, कहाँ गए? निकर बहिरे, निकर, बड़ी दूध का धोई बनती रहे त, हाँ? निकर बहिरे त बताई तू। अरे का वा चिल्लात है रे डाइनिया, का वा? टिर्राही का वा चिल्लात है? दूध का धोई नाय है त का तोरी खान भूत बयम्मर करे जाई थई सबके, हाँ? हे मोटका, हमसे ज्यादा उछारी ना, एका बताई दिया थई, हाँ? हम खुदई 52 बीघा हम उछारी थी। 52 बीघा हम उछरा थे, तब तो ना ठंटू का हुआ था, ए? हाँ, तब ना ठंटू का बात वर जियारा। अरे मोटकी, अबही गई त रहन पुछावे, गए रहन ओझा से देखाए का आवा थई, तोरे नउआ त खुलत बा। ओझा बाबा के सोझे बताई दीन कि वह तोहार जेठनिया करे बा भूत तोहरे बेटउआ के ऊपरा। करे मोटकी, जवन दुश्मनी निकाले के रहा हमसे निकलती, काहे के हमरे बेटउआ खाए पे उतरी आनी है त, काहे लागी है हमरे बेटउआ खाए पे? कहत त रही कि अब्बा नउआ खुले त बतायो हमका, का कहती है? पकड़ के झोंटवा घिर्राई यही अंगनवा भरे में, हाँ? भर में हटवा। कवन ओझा दहिजरा पूत रहा हमार नाव बताइस, हैं? ओका दोनिया पचहर काढ़ी, ओका खटिया निकारी। तै हमार झोंटा पकड़ के घिरौबी तै? अरे हमही न तोर बुलबुलिया उखाड़ ली। हमार झोंटा उखाड़ी है नानी, उखाड़ झोंटा उखाड़, हमें छुई के देखा बब्बे तोर बताई। ले मोटकी ले, ले। हो देखा इनका टिरा भतार काटो का हमका मारती है। ले ले, अब तहू ले ले। राजा मोटको तोहार झोंटवा उखाड़ ले अब। हमार झोंटा उखाड़बू तू, हमार झोंटा? रुकी रहो, टिर रहो, मारी तोहार पंजरिया टूटी जाए। लड़ी लिया दोनों जनी खूब का लड़ी लिया। अबही तो मजा आई। का करी भैया बहनी लोग, ढेर दिन से लड़ाई नाई भई रही सब देवरानी जेठानी में। हम कहन लावा आज कराइन दी। तिनची मजा लिए हमरे दर्शक भैया बहनी लोग। अब देखा महाभारत के युद्ध छिड़ा बा हमरे मम्मी और हमरे बड़की अम्मा में। देखा सब जने आनंद लिया। हमका मारबू भतार काटा, हमका मारबू, हाँ? ले, हमार झोंटा उखाड़ी है हमार। हो देखा ये ना का, मोटका को झोंटा उखाड़बू, लेट रहो लिया, और लिया, और। ए हाँ, बड़की माई दो ओट से आगे। करे ठाऊ दहिजरा पुतऊ, तोहरी जाति हम बजनी करत हई, और तू हुआँ गिनती गिनत है। डराई गयू टिर्रा, डराई गयू। अब और ले लिया, ले लिया और। तू का जानत है मोटका, तू का देख के डराई गयू? अरे डरा नहीं है मोटकी, घबरा जिन। बिना तोर तंदिया फोरे थोड़ा आज मानब। ले मोटकी, ले, ले, और ले। अरे हमारी मैया, ई का हुआ तबा? अरे ई का बा रे कलुआ के माई, ई का बा? कथुक ताई तोहन बाजत है। यही देख लिया देवर जी, तोहर मेहरी बौरानी बाटइ। हैं? देखा ये हमार झोंटा उखाड़े बा, पटक के मारत बे। हमही मारत हई मोटका, हमही मारत हई। और जवन तू मारी हू, तू जवन हमार झोंटवा उखाड़ी हू। कहाँ नीक के उखाड़े दिहू डैनिया, रह जा फिर से उखाड़ी तब तुहैं जनाई पड़ी। ले डैनिया ले, ले चार घूसा और ले। अरे मोरे माई रे, अरे बप्पा रे, अरे मोटकी भैंसिया मार डाइस रे। हे, अब पता चली टिर्रा हो, हमसे लगबू हमसे। अरे दादा, ई तौ लागत बा मरि जइहैं दुइनौ एक्कई में। अरे भैया, बचौती काहे ना, मिनहा काहे ना करती दुइनौ का? अरे हे भौजी, छोड़ा, छोड़ा, मार डरबू तब छोड़बू का मेहररुआ क हमरे? अबही का तू, अबही देखाई पड़े, हैं? जब हमका मारत रही तोहार मेहरिया तब ना देख्या, हैं? तब तो ना आया रोकै। आज जबले इनका बनाई ना दिया भता का, तबले हम छोड़ब ना, हैं? इनके बेटवा का भूत परियत देहे है, बता भला। हाँ, हाँ, देहे तो हइये है, डैनिया देहे है हमरे बेटवा का भूत। तब तो हमार बेटवा नाई खात पियत बा। कवन ओझा बताइसि दहिजरा पूते का दुनिया पचहर काढ़ी, कवन बताइसि? चल यही लागे पूछा। हाँ, हाँ, छोड़ हमका, चल मोटकी, चल यही लागे चल के पुछाई थी, चल। हाँ, हाँ, ठीक बा, चल, चल, चल के पुछाओ। देखी कवन ओझा दहिजरा पूत बताइसि कि हम भूत करे है तोरे बेटवा के ऊपर। हाँ, हाँ, मोटका, चला, चला, पुछावत है यही लागे। बात सही ना निकरी, त यह जान ले दखिनाही वही तब तई का वही बगिया में घेराए घेराए मार। हाँ, चला मोटका, अगर तोहार नाव खुलि गा, त वही तोहार पेट मारे फूटिन जाए, जौन कूड़ा लइके दौरा थी। चल, चल, अब्बा, उ तो पता ही चले, केकर कूड़ा फूटा था। लख निरंजन बाबा गुरु घंटोले की। क्या समस्या है बच्चा? ई बतावा बाबा, वही दिना कहे रहा ना कि तोहार बेटवा खात पियत नाई ना, ओकरे ऊपर भूत किहे बा केहू। हाँ, तो क्या हुआ बच्चा? आ इहो कहे रहा कि उहे तोहार जेठनिया करे बा भूतवा। ये अब हमने कब कहा था? झूठ ना बोले बाबा, बतिया पलटिया ना। तू कहे नाई रहा है कि अड़वसिन पड़वसिन देवरान जेठान केहू हुए? हाँ, तो हम ये थोड़ी ना बोले थे कि तुम्हारी जेठानी की है। हम तो बोले थे टोला पड़ोस, आरी बगल, देवरानी जेठानी कोई हो सकता है। झूठवा ना बोला बाबा, सोझे सोझे बताई दिया। ये नहीं हमारे बेटवा के ऊपर भूत करे है। बतावा बाबा, हम भूत करे है, हैं? बताई दिया यार, साफे साफ बताई दिया। अरे बाबा, सही सही बताई दिया त्या। सबेरे से बाजती हैं दोनों मिला उठ झोटौवल करे हैं वही दुआरी। अरे बच्चा, तुम्हारे लड़का को भूत प्रेत कुछ नहीं पकड़ा है। चुपचाप जाओ, अपने बच्चे को खाना वाना खिलाओ, ठीक ठाक है। तब काहे कहा बाबा कि हमरे बेटवा के भूत पकड़े बा? अरे बच्चा, ये तो हमारा काम धंधा है, यही तो हमारा रोजी रोजगार है। अगर नहीं बताएंगे तो कोई हमको पैसा काहे देगा? अरे हमारी मैया हो, इनके उछिन्नी गाड़ू के जाती अपने जेठानी का हम का जानी काव काव कइ दिहन उल्टा सीधा। आ सबेरे से वही झोटौवल किहे है, आ ये कहत है भूत प्रेत कुछु नहीं होता। रह जा तोहरे बाबा के भगवती माई पकड़े, आज तोहार बधाई हम छोड़ाइन। मारा सारे का कुल मिला जुट के मारा। रुका रहा टकला हो, तोहार टकला फोरिन दी। तोहरी जाती हमरे घर में महाभारत मची बे। हमार देवरान हमार जवन नाई तवन करम कई डराइस। आज झोटा उखाड़ लीस, हमका घिरा घिरा मारिस तोहरी जाती। आज तो हम तुहका छोड़ब ना। अरे बप्पा रे बप्पा, भाग लो बच्चा गुरु घंटोले, नहीं तो यक्को हड्डी गुड्डी नहीं बचेगी। रह जा बाबा गुरु घंटोले का नाना, तोहार दहिजरा पुतऊ तोहार खटिया निकाल ली। देवरानी जेठानी झगड़ा लगा के भाग आया तू। मारा जीजी मारा, खदियार के मारा, भाग के जाए ना पावे उछिन्नी गाड़। रुका रहा सोराऊ, आज तोहार वधाई हम छोड़ाइन दी। रह जा, मार पतोहिया मार सारे का। पकड़ ले टंगरिया, पकड़ ले सारे का, घिर्राई ला, घिर्राई ला, मारा जाए यहीं। अरे बप्पा रे बप्पा, अब का होए? बहुत पैसा खाया है रे बाबा गुरु घंटोले, ले अब लात खा। हाँ? होइगा पिया से झगड़ावा रतन नदी, होइगा पिया से झगड़ावा रतन नदी, रतन नदी हो रतन नदी, होइगा पिया से झगड़ावा रतन नदी। बड़े हो जतन से खाना बनायो, बड़े हो जतन से खाना बनायो। पूड़ी कचौड़ी दाल भात ननदी, होइगा पिया से झगड़ावा रतन ननदी। पूड़ी कचौड़ी दाल भात ननदी, होइगा पिया से झगड़ावा रतन ननदी। का बताई बहिनी, इहे मना कहत बा, काव पाई काव खाई जाई गबर गबर। हाँ, इहे जान लिया, भूख के मारे हमार जान निकली जाती बा बहिनी। का करी बहिनी, कलिहा रतिया खनवै नाई खाए रहन, त भूखिया न लागे। वनही एक जने हमरे निपोरी जवन है बहिनी, वनही रिसियाई गा रहे, टुनु की गा रहे, का जानी केथू की ताए। केतनो नीक खाना बनाइ के दइ दिया बहिनी, त कौनो न कौनो कमी जरूर निकाल देइहैं। हे ई नाय बना बा बढ़िया, वही नाय बना बा बढ़िया, ई नाय नीक बनाए है, ऊ नाय नीक बनाए है। अपना तो बहिनी कहूँ गए रहे होइहैं बराती वराती, खाए पी के चला आए होइहैं बढ़िया रसमलाई, रसगुल्ला, छेना, कचौड़ी, पकौड़ी। और घरे आए के झगड़ा मचाए दीन और रिस के मारा हम सोई गएन। यहाँ बहिनी गुस्सा जब हमरे लाग जात है ना, तो हमार खाए पिए के नाय मन कहत, वही रिस के मारा हमहूँ गएन सोई गएन। लेकिन बहिनी रिसियाए तो गएन, लेकिन नुकसाने हमरे भवा। का करी बहिनी, भुखिया हमसे बर्दाश्त नाय हुवत। रतिया अब खाए नाय रहन, सबेरवा एकदम हमरे खौखिरिया परि गए। यह जान लिया बहिनी, इतना कस के भूख लागी बा कि हमरे एकदम झांवर आवत बा, झांवर चक्कर आवत बा, गिर गिर परत है बहिनी, खड़ी हुवत है त। चाह धरे है बहिनी, भदियला में बनत ही बाटे। हाँ, एक भदियला चाय बनाई लियत है, अबे मंगाई है बहिनी पाव रोटी 10-12 पैकेट, और जीरा, नमकीन। ओकरे पहिले बहिनी धरे है ढूढ़ी, कलिहा गए रहन ना चटकीला के, पता है आए बा चटकीला के, त देहे रही। ढूढ़ी देहे रही, बतासा देहे रही बहिनी, खाजा देहे रही, कुल देहे रही, त धरे है। बस चलत है बढ़िया से खाए लेबे, और लावा धरे रहन बहिनी, वका चबाई लेबे, तब तिनची भूख मिटे, तब वही लागे खाना पीना बनाउब। दीदी, ए दीदी, जीजी, ए जीजी। का भाई मार जीजी जीजी के है? अरे हे जीजी, हम ही पूछत रहन हमरे कलुआ के बप्पा के देखी हू कहूँ। फिर तै हमसे बोले, तै का कह दाई हम मिनहा किहन कि सबेरे सबेरे तै हमसे बोला ना करू। लेकिन त सोई के त उठियो ना, आज टोक दियो तुरंत हमका। अरे बड़की जीजी, खाली है तना तो पूछत है कलुआ के बप्पा कहाँ है कि और तुमका कुछ कह दिहन? नाही तो सबेरे सबेरे उठ के तो हमसे बोला ना कर। हाँ, ना हमार पूरा दिन खराब हो जात है। हाँ? आज टोक दे है ना, आज देखा दिन भर हमार बेकारे जाए, आज कौनो न कौनो गड़बड़ी जरूर होए। हे बड़की जीजी, दिमागवा अपन सही कइ के बोली, बताइ दिया थई है। का कहे चाहत है तू, है? का कहे चाहत है? हम ना सुड्ढी है का कि हमार मुँह देख लेबू तो तोहार दिन खराब होइ जाए? ओ देखा मने ये बड़ी पचबरता हई, ये एकदम सती सावित्री भई, इनका मुँह देख ले तो मने एक अच्छा दिन जाए, और हम बड़ी खराब हई, हमका देख लेइहे तो हम इनसे बोल दिए बता इनका दिन खराब होइ जाए। और का खराब होइ जात है, तो लक्षणवा वैसे बा। ए बड़की जीजी, अब ओवर ना बोली, बताइ दिया थई, हाँ, तोहार लक्षणवा बड़ा नीक बा, तो तू अपन लक्षणवा लइके रहा। आज के बाद हम खुदे ना तुमसे बोलब। हाँ, हाँ, जा, जिन बोला करते हमसे सबेरे सबेरे। बड़ी आए हैं पचबरता बने, 18 चूहा खाए के बिलार भई भगतिन। काव कहे दखिनाही, काव कहे बिलार भई भगतिन? जब सुने है तो का पूछत ही है? जौन कहन सुनी नाई? हमका कुकुर बिलारी ना बनाए, बताइ दिया थई, जानिउ टिर्रा है। और मोटका मोटका कहियो ना, तोहर कमाई ना खात है, ना तोहरे भतार के कमाई खात है, जानिउ। तू हुसा तो बोलबे बेकार बाटे। हाँ, तू करबू खाली अपने वाली, केहू सुनबू ना। तो का करे हमरे हमसे बोले आवत ही, ते काहे के बोले आवत ही, काहे बोलत ही हमसे? अब ना बोलब, अब ना बोलब, घबराई जिन। हाँ, हमरे बहुत शौकिया नाही तुसे बोले का। हाँ, जा, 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 सबेरे सबेरे मूड ना खराब कर। हाँ, ना फिर जान ले ठीक ना परे। एक तो काली रात के नहीं खाए रहे ना, भूख के मारे हमरे रहाई सी नहीं ना, भूख लागी बा, तबे कुछ कहती नहीं है तही का। नहीं, अब तोहर बताई थी। अरे भाई, कुछ बाकी लगाए है, का कहे का? तोहे जेठान तो भगवान सात जन्म केहू न दिए, सात दुश्मनों का। अपसकुनी तो यही है, सबेरे उठी जात, दिन नाय पारा जात, सबेरे ही उठते झगड़ा मचाए दई है। बतावा ले, एक आखर पूछ का लिहन कि कलुआ के बप्पा कहाँ है, मान इनका हीरा मोती तूरी लिहन जैसे। हम चपराहिन हुई, ये बड़ी सती बरता है, पचबरता है, इनसे बोल दिहन तो इनका दिन गड़बड़ाई जाए। दिन तो हमार खराब होइगा, मोटकी से बोल दिहन। सबेरे सबेरे झगड़ा कैली ही मोटका, अब दिन भर हमें झगड़ा करत बीते। काव लखत है बहिनी, सही कहत है, बहुत खराब लक्षण बा एकर। ऐसे सबेरे सबेरे जब बोल दी थी बहिनी ना, तो हमार पूरा दिन खराबे जात है। पूरे दिन बहिनी झुंझुआते, मुँह पिरवते बीतत है। कहूँ इनसे झगड़ा करबे, कहूँ इनसे झगड़ा करबे, यह हुआ है। ऐसे बहिनी बोली बोली ना सबेरे सबेरे, ना जान ले तोहरे सब जने के दिन खराब होइ जाए। ए नहीं तो बतावा बहिनी, मनसिया धुइया न कए, और चली है हमसे पूछे कहाँ गए, कहाँ नहीं। आ हम का जानी कहाँ गए। ए नहीं तो। भवानी परे जाए बहिनी, इतना देर से जब लाई बतासा कुल खाए रहन, आइ के निकाल लाई गए, बोलू आइ के। जाई देखी बहिनी, भदेलवा में चैहा धरे रहन, चैहा पाकी गई हुए तो चैहा पी, पाव रोटिया खाई, नमकीनिया खाई, जीरवा खाई, तब्बे कुछ असर करे। लावा फावा जनाता नहीं ना कुछ। हाँ? तो कहो देवर जी, ई बतावा, तोहार मेहररुआ तुहका मानत जानत है? और का भौजी, मानत तो हइये, यतना मानत है हमका ना कि हम खाना नाई खाई तो उ खनवइ नाई खाती। और हमार मेहररुआइ नाई, हमहू बहुत मोहाई थे अपने मेहररुआ का। अरे का बताई देवर जी, हमार मनसेधू तो हमका मनबइ नाई करते। हमार यक्कौ कहा नाई मनते कि यक्कौ कहा हमार मानत हुए। जौने बतिया हम बोली थी, तौने न बतिया का उल्टा मतलब निकारा थे। का बताई देवर जी, हमार यक्कौ बतिया जौ कहा में मानत हुए। कौनो उपाय हमहू के बताई देता देवर जी, तौने जतना तू अपने मेहररुआ के मोहात है, वतने हमरो मनसेधू हमका मोहाए लगते। अरे भौजी, यह ना जानती हो, एकदम सहजै उपाय बाय। सहजै? सहजै कौन उपाय बा भैया? जानिउ भौजी, कौनो बतिया जब तू कहा और वही ना माने, तो उठाए लिया तुरंत डंडा और धइके गांज दिया एक दिन खूब अलहौले। अरे देवर जी, पति तो देवता हुआ थिन, देवता के ऊपर केहू हाथ उठावत है? अरे भौजी, जब देवता दानव बनि जाए, तो उनके संहार करब जरूरी होइ जात है, जानियो? नाई काहे कहा जात है कि लाते का भूत बाते से नाई मनते। सही कहत हा भैया, फुरै ऐसे करी, हमार मनसेधू सही होइ जइहैं? हाँ भौजी, सही कहत है, एकदम बहुते सहज तरीका बताए है तुहका। तब तो ठीक बा भैया, अब हमहू ऐसे करबै। लेकिन भैया, तब्बो एक समस्या बा। अब कवन समस्या होइ गे भौजी? अरे देवर जी, हम उनका एकदम तिनची वैसे अगर छुइउ दी थी ना, तो हमें खैंच खैंच चार ठू लगाई दिया थे। और कहूँ उनका एक डंडा मारब, तो उठाए के हमका चार डंडा मार देइहैं, तब तो हम वैसे गिरी जाबे। तब भौजी, जब तू पहिले से आपन हार मान लिहे हयू, तब कहाँ तू जीतबू? अरे, ई सोचा कि हमका जीते के बा, त जीते के बा, चाहे जौने हाल में जीते के बा, तब जीत पउबू। अपने आप का कमजोर जिन समझियो भौजी, जानियो? जानत है भौजी, अगर औरत सीता हुआ थिन, सावित्री हुआ थिन, पार्वती हुआ थिन, और समय आए पे औरत दुर्गा होइ जाथिन, काली होइ जाथिन, चंडी बनि जाथिन। एका नाहीं सुने रही? का रे उछिन्नी गाड़े दहिजरा के पूते, हियाँ का करत है तैं? मने कब से हम घरे भरे में हियरत हई छटपटाए छटपटाए, पूरा गाँव हियरी डायन, पूरा सेवान हियरी डायन, और तू हियाँ बैठ के भौजी से बतलात है? अरे त का भा भौजी से बतलात हई त? आवत रहनी, बैठी रहिन भौजी, त हमहू कहन लावत इनसे बतलाइ ली। का होई गवा? मने तुहका कौनो काम धंधा नाई ना, बैठ के तू हुआँ भौजाई से बतलात है? चली हम दिन भर टहल करी मारी और तू हियाँ मजे से भौजी से बैठ के बतला। हाँ, या देखा, देखा कैसे चपक के बैठ के बतलात है उछिन्नी गाड़ू। हमहू से कही हो इतना प्रेम से बैठ के बोले है, बतलाने है, हैं? भौजी से बहुत मीठे मीठे बैठ के बतलात है। उछिन्नी गाड़ू नहीं के, सरम ही नाई लागत इनके। भौजाई से आके बैठ के बतलात है चपक के। अरे, हमा सरम वाली कवन बात बिया? जात रहन भौजी बैठी रही, हम कहन लवा हमहू बैठी जाई, तिनची बोल बतलाई ली, हाल चाल लई ली। बड़ा तू समाज सेवी भवा है, गाँव भर में सबका हाल चाल लियत फिरत है, सबका बड़ा हितैषी भवा है, जाते नहीं गाँव भर में घूम घूम सबका हाल टहल चाल लिया, काहे नहीं है न तू हाल चाल लिया तै? जब देखी तब नहीं तू बैठ के हरदम बतलात रहत है। अरे, ई का तै कहत है हरामजादी? काहे उल्टा तै हरदम समझे लागत ही, हैं? भौजी हमार चड्ढी तक साफ किहे हैं, नान भर के रहन तब से हमें जानत हिन। अउ तै उल्टा दिमाग लगावत है। अच्छा, चड्ढी साफ करे रही त उहे के बदला लियत है ना, बैठ के तू से बतलाई है। ए हो, तू तो गजब मेहरारू हऊ भवानी, तू से तो बातें करब बेकार बाटे। चल अच्छा घरे। पहले तू चला हैया काटू, कब से जौन हैरान हया। अहे नानी हे, तोरा शर्म लिहाज कुछ बाय कि नाय? नाय, हरदम हरदम हमरे मनसेधू से बैठ के बतलात ही। अबहिनी देवर हुए, देवर से बोला बतला कौनो गुनाह हुए का? आए है बड़ी। गौवा भर में तुहका हमरे मनसेधू मिलत है बोले बतलाए के ताई, हैं? जब हुआ तब बैठी के बतलाए लागत ही। भाई तू तो जैसे मनइन मनाई रहत हो, हैं? तिनची बोली काव देन तोहरे मनसेधू से, जैसे लागत तोहरे मनसेधू एक हम लई लिया थई। धरौआ लई के चली जात हई कहूँ। कौनो तोहार तथा बा, आज बतलाती है बैठ के चपक चपक, बिहान उड़ाई लई जा। अब तू का खड़े खड़े सुनत हऊ उछिन्नी गाड़ू, चलते नहीं? अब आज के बाद देख लिहन इनसे बतलात ना, तो तोहार हैया भगवती अक्का हम बाकी ना लगाउब, का जान लिहा। ई दखिनाही ना, मनई में ना रहि जाए। हाँ, कौनो दिनिया से आई जाए ना कि इनके दुआरे दुई ठो कुकुरौ ना जाई है। बैठी छहाती रहन बेचारू, थोड़ी देर बैठी काव गए, दुई आखर बोल बतलाई काव लीन, इनके तो एकदम जैसे पानी पड़ी गवा। इनके मनसेधुआ जैसे भगाई लई जात है। भतार काटो नहीं के, बिना अर्थ का चार गारी सुनाई के चली गई। बड़की पतोहिया, ए बड़की पतोहिया। का आय बाबा? अरे हम कहन छोटका नाय देखात बा कहूँ, कहूँ गवा बा का? अरे हम का जानी बाबा कहाँ गवा है कहाँ नाय। का हमसे रोज बताई के जात है हम यही जात हई? गाँव है ये कहूँ घुमंडा मारे, उनका तो कुछ करे धरे के रहत नाय। कहाँ गए छोटकी? वसे पूछ, देख कहाँ गवा बाय। आलू खोदे बिना ये काज हुअत बा? खेतवा ठनकि जाए तब आलू ये खोदिहैं। चल के खोदि डरावइँ सब जने मिलके। बड़कना सबेरे से जुटा बा वही खेते मा, इनका नाहीं चाही जाइके खोदाइ लिहे? अरे त खाए के मिलतै बा फ्री में, त का करे जइहैं टहली करे? अच्छा दुलहिनिया, बलाव छोटकी का, पूछ देख ओका, कि जान बताइ के गवा हुए। कहाँ बा दुलहिनिया फुलहिनिया? उहौ गई बा वनही के हियरइ। हियरइ गई बा? कब गई है? अरे होई गवा का 1 घंटा, कब से त बहिरिया नहीं बा उहौ। का हम बताई, गजब दसा बा इन्हन का कि हम काव कही। काम धंधा कुछ नाई करे का, बस खाली यह घर दुआरिया दिए। चल उठिन निकाले, चल, चल। अरे मोरी माई, बरवा छोड़ दे, छोड़ दे रे डइनिया, बरवा छोड़ दे, कि उखाड़ लेबी तब्बे मनबी। बहुत तू अपने मन का होइ गया हैया काटू, हाँ? फिर जाबा, फिर जाबा। अरे मोरी माई रे, ई दसा देखा, मनसेधू का झुआटा पकड़ के घिर्रावत लइके आवत बिया। जब बहिनी अपने मनसेधू के नाई हुअत बिया, मनसेधू के झोटा पकड़ के घिर्रावत बिया, तो हम कौने खेते के मुरई हुई? कहियो हमरो झोटा पकड़ के घैंचै लागे। दहिजरू पुतऊ उछिन्नी गाड़ू, तूसे कहे रहन है कि हमरे मइका पर सामान कुल घटि गा बा, और जाके बजारी से लै आया, तो तू हुआँ जाइके भौजी से बतलाता रहे, हैं? चल हैया काटू, चल, चल, तू आज हम देखा कवन दा, चल। अरे मोरी मैया रे, फोड़ डराई दहिजरा पुतवा पेटवा। अरे बप्पा रे, फाटि गवा। अरे दादा रे दादा, बुढ़ौती दाई हड्डिया चरमराई दिहिस सरवा। अरे सारे, अपना त मरबई करबा, हमहू कुछ न कइ दिया वैया हया। अरे बप्पा रे बप्पा, कौने जनम का बदला लियति बा ई भतार काटी। सबेरे खाई बैठी रहन त सुख से खाई नाई दिहिस, लाई चबाई नाई दिहिस। हई जूनी जवन खाए पे रहन मारी से निकाल लिहिस कुल। आहि रे हमारी मैया, बुढ़उआ गिर गए, दिज्जू फाटी परी यही में। अरे दादा रे दादा, हम नाई जानत रहन कि इनके दूनो जने दुआरिया छेक के बैठाया है। आखिर इनके सबका कवन जरूरी नहीं दुआरिया छेक छेक बैठे का? भले पाइन भले, ए नहीं तो। अरे हरामजादा, खड़ी होइके तकबई करबू कि उठउबू केहू का? अरे दखिनही, केहू का उठाओ चाहे जिन उठाओ, पहिले हमका उठाई दे। रे मैया रे, पेटवा फोड़ डराई भतारा काटाओ। मटकाऊ नाही त गरियावत या, ऊपर से कहत या तुहे उठउबो करी। जा ऐसे परी रहा, हम ना उठाउब केहू का। ऐसे परा रहा सब जने, हम ना उठाउब, हाँ नहीं तो। अरे मोरी मैया रे, देखा भतरा काटी के गिराए के तब के चली गए, उठउबो नाई किहिस। हने ले हाथ पकड़ हमार, अब सारे उठ, उठ। अरे दादा, ज्यादा चोटिया त नाई लाग गए कहूँ? ससुरऊ नहीं के गिराए के हड्डी टूट डराइस तोहार मेहरी हमार, तब के कहत रहा ज्यादा त नाई लाग, हैं? ई सब तोरिन जाती हुअत बा। सबेरहिन कहे रहन कि चाह नाश्ता कइके और कुदाल लइके चला आया खेते। वो अकेला खेते में आलू खोदत बा और तू हियाँ गौवा भर में पड़ाव मारत है। चल सारे कुदाल लइके खेते में आलू खोद, चल। हाँ तो चला ना, चलत तो हई। ए नहीं तो। का बताई बहिनी, इतनी खुर्राहट देवरानी पाई गई है कि हमसे कुछ कहत नाई बनत बाटे। संझा सबेरे दुपहरे मारत बा, हमरे जीव का एकदम कचाहिन कइ दियत बाटे। ए नहीं तो। जानती हो बहिनी, 80 किलो का रहन, 80 किलो का। लेकिन बहिनी, एका इतनी तगड़ी हमरे नजर लाग गए, इतनी तगड़ी नजर लाग गए बहिनी कि घट के 220 किलो होइ गए। हमें लागत है बहिनी, खनवा पीनवा जौन हम खाइत पीत ही, पेटवा में हमरे जात है, लेकिन लाग जात कुलिया करे। चली बहिनी, खाए पी के बर्तन भड़वा धरे है, चली मांजी धोई ली। अब एक जने आवत होइहैं, सबके रे खाना पीना बने छुट्टी करी। है नहीं तो ऐसे ही बहिनी नींद ना पूरी हुअत बस वही के। हाँ, जब केहू के बारात वारात देख लिया बहिनी राती भई ना, तो जान लिया 2-3 दिन ले उंघइये ना खतम हुअत।